में भगवान करे तोहरे जैसे बहिन सबके मिले बहिनी, और तू ही हमार बहिन है। छोटका हमका कबो अच्छा, जा लिया झगड़ा जिन करू ना। ना, हम झगड़ा ना करब, चलो, तू खाए ला खाना बताई। ए दुलहिन, दुलहिनिया रे। हाँ अम्मा। अरे एक गिलास पानी दे तू, पी लेई ते। अच्छा, ली आवत हई। लेके आवा हाली से। तो अम्मा ना दिन भर चौकासी रहत हिन भैंसी की तरह। नहीं हम कितना चौकाई पानी। ऐसा लागत है कि इनकर गटइये में एक आध बाल्टी पानी भर देई और जो ना दिन भर हम पियत रहा। अगर हमार जीव भी आ जाए तो उल्टा बैठा पहाड़ कर दी। ए दुलहिन, ए न त कहाँ बाटिन, पानी नाई लेके आवत है बहिनी। का ये अम्मा, तू तो एकदम से जो भी आले चोखड़त रहत हू दिन भर। टाइम टाइम से तोहे खियाए पियाए देते तब तू जो है होकड़त रहत हू। अरे का जानी का चौकासी रहत हू दिन भर। पियास लाग बाटे इधर। ते बगले नलका हलाई ना है पर तू एक गिलास पानी। अच्छा। करिहाउँ निहुरा देबू तो निपुर जाबू। अरे दू दू तीन पतोह हैं तो का करे जाए करिहाई से निहुरावे का? पतोह, पतोह तोर मूड़े छापे रही दिन भर। कथा लई आई है। हे अम्मा, यही बदली आई। कहा तही ना हाँ। कि आज छोटकी के एक महीना गए होई गो, बड़ा याद आवत है। छोटकी के बुलाए न ले तू का फोन के, वो अउती न बा, का जनी कब आए। अच्छा, जाए दे, तू अपने नैहरे गई बे ना। अरे अम्मा, जो ना देखा, झगड़ा लड़ाई कइ गई बाटिन, रिस खिस में चली गई नु तो ठीक बा, लेकिन जानत हूँ नैहर के जो ना है ना, चार दिन होते, नैहर के सम्मी रोटी और ससुराल के आधी रोटी भल रहा थे। हाँ, ये तो बात सही बा। और जो ना रिस खिस से झगड़ा के चली गई, अब तो सोचत हियाँ कि हम जो ना ससुर मुँह ना देख, हम नैहरे चली गई है तो। लेकिन देख लू अम्मा, एक दिन इनकर बहुत खराब हाल करे इनकर भौजाई। एक बार इनकर नैहरवा गई रहे ना, हाँ। इनकर भौजैया बड़ी दुष्टिया है, जौन जौन झगड़ा करत रही अपने ससुइया से ना, ऐसे झोटैया उचार उचार मारत रही है। पूजा दी, पूजा उहो सीख के आए का तब? अरे पूजा है ना, पूजा भाभी, हाँ। तो उनका एक बार मारे रही, हम देखे रहे खुद, लेकिन छिपाए ले गई नहीं। अच्छा, ऐसन करा ना। हाँ। तब तोही चली जा, तुम जा लिया चली हम ना चली जाब, देखा कह जानो खुद ही आई जाए। अच्छा। हाँ। कहा तही ना, ई बैठी रहा, जो ना तनी हम खाना ढाक के आवत, खाना खुला बा। जा, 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 हम बैठी है। पानी तो पीब है, अब चली पहले ही है, आराम कैले ही है, तोर कही है, करेहिया जाए लागत बाटे ही है। अरे बोल भाई रे, आराम कैले थई है, अब आराम से बैठ जाई तब। हे अम्मा। का बहिनी? कहा तही ना? हाँ। चल तू रच के तोहे झूलना झुलाई देई। अरे हम लड़के लाग है का बहिनी? आई अम्मा, चल तू जो ना है, हमार बड़ा जीव बियात अकेले जानती है, बड़की ना है ना, अकेले उपियाई थी। चल तू मरज के झूलना झुलाई तो। अरे माई, तू ढकेल दू तो हम गिर जाबे। तू हमें चला झुलावत रहा। चल तो झुलाई। आवा। चल। हाँ, उठा। चल। अरे छोड़ दे तब न उठब। हाँ, आवा। अरे मोरी माई, जमाना ऐसन बा, पतोहू झलुए झुलावे जात है। आवा अम्मा, झुलावा। लेकिन तोहाँ झुलाई लेबे। हाँ, हाँ। ए, तू तो अम्मा, हमसे हम मोटवा हो ना। ए, कहते झुलावा ना, ए, याला गनवा गाओ। कैसे? अरे जब हम जननी बलमू मिली है करिया, अरे चढ़ते तिलक फेरवैती कुंवारे रहा जैती ए सासू, चढ़ते तिलक फेरवैती कुंवारे रहा जैती ए सासू। अरे, तो घूम के ए अम्मा, ई तो जैसे के आ लागत कोनो दुलहिन आवत है। कहाँ हो? वाह, देखा वाह। उहाँ के ना आवत होई है। क्यों आवत होई है? छोटकी आवत है। छोटकी कहाँ है? तुम बहुत पागल। अम्मा झुलाओ, मजा अरे आवत है। हमारे अम्मा हो। ला, ई का बहिनी? अरे हमार छोटकी। अरे। ई का बहिनी? हम बहुत बड़ी गलती करे, जवन तोका छोड़ के चली गए। अरे अम्मा, हम का मार खाए का बताई? हाँ? बहुत हमार अम्मा का बताई, खाना खाए रहे, थरिये धरे रहे, हम कहे भौजी उठाए लुई बिन, हमार भौजाई झोटा उपार, उपार यही मारे। नाते कही थे ना, नैहरे का आधी, ससुरे का आधी रोटी खाए के अपने घरे बितावे आई थे। अम्मा, हम बहुत बड़ी गलती किया, हमें जवन आधी टुक्का मिले ससुरे रहे के चाहत रहा, तुमसे छोड़ के ना जाए के चाहत रहा अम्मा। बुद्धि खुल गया? हाँ अम्मा। ए छोटकी, अब हम तोका ना कबो छोड़ के ना जाब, बहुत बड़ी गलती नाहीं भाई, हम तोसे ना बोलब, तू फिर हम मार सके सास पतोह झोंटी उचार के मार के फिर नैहर चली जाबू, तोहार कौन नहीं छोटकी, अब हम ऐसा ना करत, बहुत नीक है, हमें तोहरे संगे रहे के चाहत रहा। वो अपने भौजाई नारद जवन दुष्ट बा ना, हम बहुत भरोसा करत रहे, हमार भौजाई बहुत नीक, बहुत कुकुर निकली बहिनी। दुल्हन माफ कर दे। नहीं, नहीं तो अपने भौजाई बड़ा गड़बड़ान, हमरे जैसे भौजाई है दुनिया में केहू के नान, भगवान करे हमरे जैसे भौजाई सबके दे। अब का भवा? भौजाई लूका डाई के खेद देस तू है। नाही छोटकी, देख हम तोका ना आज से ना हम अपन नैहर त्याग दे, हमरे नैहर केहू ना है ना जवन तोहे हम अपने जो ना है बहिन की तरह मानत रहे, तू हमार छोट बहिन हऊ, ऐसे तोहे मानत रहे, तोहसे एक्को काम करवावत नाहीं रहे, लेकिन तब्बो हमसे तू लागा बाजी करे रहत रहू, मार पीट के निकल गयू नैहरे, पता नहीं कौने गुमाने कूदत रहू। ए छोटकी देख, अब हमरे पास कुछ नाहीं बचा बा। हम सोचत रहे कि हमरे पास भाई हन, भौजाई हन, माई हन, बाप हन, लेकिन केहू नाहीं बा, केहू केहू के नाहीं हो छोटकी। हम अब जैसे कहबे वैसे रहब, दुनो बहिन मिल के रहब छोटकी, हमार ते सपोर्ट करब। चल ठीक बा, रोवा जिन, रोवा जिन, लेकिन आज के बाद ऐसा गलती करू जिन, ठीक है? ना करब छोटका। हाँ। हमका भौजाई के ऊपर सोचे बहुत, भौजाइया तो भौजाइया रे नदिया गाड़ा भाई, वो वैसे ही ब्या। हे झोटवा बा, या खुनाई गवा। आय अम्मा, ऐसे कुल उचारे से देखत हूँ हमार बैगियो धैलेस, काहे ते इम कपड़ा लेके जो हमार भाई, वो खुदे नदिया गाड़ा निसार के फेंक दिएस बहिनी, काव करी हम। आज के जमाने में भाई भौजाई केहू के ना होते ना, अपन बनी बजरिया दुनिया पूछे, अगर अपन खराब बजरिया तो केहू ना पूछे, ना भाई ना भौजाई। छोटका सुना, पहले जौन गलती कइ दिया, कइ दिया, अपने भैया से फोन कइके बताऊ जिन, हम अब ऐसन गलती ना करब, सॉरी, ऐसन गलती ना करब, सॉरी छोटका, लेकिन हमरे यहाँ पति देव से जिन बताओ। हम काहे उनसे बताउब बहिनी, हम केहू से कौनो बात ना बताई, तो हम अपने तक रखी थी बस। बहुत नीक हऊ, देखा हमार दर्द पीरा समझत हू, लेकिन जौन हमार खुद के आपन खूने पानी के हमार भाई रहा ना, ऊ हमका दलाल निकल गया, ऊ हमका कहता, "भाग यहाँ से, भाग, भाग, भाग।" 1 किलो मिठाई नहीं लेके आया, हमका दुत्कार के निकाल देस बहिनी घरे से। और का, ऐसे आज के भाई बाप आज के ऐसे ही वैसे बताई छोटका ना, आज से ना हम नैहर आपन भूल गया, हमरे केहू ना है ना अम्मा। अब जाओ छोटकी के नैहरे जावा करो। हाँ अम्मा, अम्मा नहीं जनी तो छोटका चाहिए तो वहीं जाब आउब, लेकिन आपन नैहर हम भुलाई गए। अच्छा जा घरे में। चला ठीक हो, कौनो बात ना। चला जो ना पानी उनी पी ला, खाना बनाए है, दाल चावल रोटी सब्जी, चला खाई ला। जा। चला, देखा इतना कमजोर हो गई एक ही महीना में। देखा छोटका, तू इतना अच्छा काम किए रहो, तो बूढ़ा झेलना झुलावत है ना, अगर हम ना गई होई तो हमहू के ये मान सम्मान मिलत ना। हम पूछा बूढ़ा से रोज याद करी, अम्मा छोटकी, बड़की जो ना बा ना, छोटकी बा नाही, मने हमार एकदम से नाहीं लागत। नाहीं अम्मा कहत रहे ना, हाँ, हाँ, कहत छोटकी जब से गई तब से हमार मन नाहीं लागत। अम्मा के साथे खेली कूदी। भगवान करे तोहरे जैसे बहिन सबके मिले बहिनी, और तू सब कुछ है वो, लेकिन अब छोटका हमका कबो अच्छा, जा लिया झगड़ा जिन करो ना। ना, हम झगड़ा ना करब, चलो तू खाए ला खाना बताई। हे छोटका, छोटका, का बा छोटका? का बहिने छोटका? हाँ। चल तू जो ना खेतवा निराई ले, तो रोज हम अम्मा जात रहे निरावई, अम्मा बुढ़ाई गइया बेचारन से निरावत नाही बनत। चला हम तू दुनो जनी निराई लेवा जाई। हम ना जाब खेते में, इतना घाम भवा बाटे, हम जाब अब ना खेते में, समझो। काहे बहिनी, तोहरे बरे घाम भवा, हमरे बरे घाम नाही ना? तो जा तू छोल लियावा ना, अब हमार तबीयत खराब बा, हम थोड़न जाब खेते में, इतना घाम भवा बा देखत हो। अरे मोरी माई, तू कुम्हिलाई जाबू घामे में? नाही, हम घामे में ना जाब ना, अब हमार हिम्मत नाही पड़त। अब जान तू भौजाई मारे ना, अब ये कुल बहुत दर्द होता हमका, जब पटाई जाए तब चलब। अच्छा, मतलब यही है ना, तू तेवर देखावत या जो ना है। बैठा, हम खड़ो नाही हो पावत, हमरा पिरियात बा कुल बहुत मारे हैं। ई बतावा, तू मैं का छोटका का, तुम तो वही छोटका कही देता हूँ। अरे बहिनी, तो छोटका कही दिया तो कुछ होइए का? वो बहिन बहिन के प्यार है हमार दोनों जनी, कितना तोका मानी थे हम। तो ठीक बा, मानत हूँ तो निरावे संगे चला, तब जानी प्यार है। चला निरावे मेरे साथे, हमार अकेले खेते मन नाई लागत जानू। दुई जनी रहब, तुम ना निराव, तुम मेरे साथे बैठी भर रहो, हम निराई लेब, लेकिन चला मन लागे, कम से कम ना बतलात रहब दोनों जनी। न जाब त कहीं कि देखाव कि कहती तो वही मानी थे। अब हम कैसे चली? यही बा बहुत घाम भा छोटकी, कैसे चली? मन नाई कहत हमार। नाई बहिनी, चला जो नाई, अम्मा बेचारो रोजे रोज निराव जाथिन। तू अब बहिने से अपन तेवर जिन देखावे लगा, बे नैहरे से मार खाए के आऊ हूँ, लौचे लौचे तब्बो तोहार बे दिमाग ठिकाने नहीं। देखा, अब छोटकी तू यहाँ गलत करत हो। अब हम मार खाए के आए, तू ऐसे बार बार हमका ताना देबू? ताना? बेइज्जती होए। ताना नाई देता, ये मुँह बस कहत है कि चला निरावे ना। कहा जाओ, ठीक है, लेकिन रान पड़ोस सुनिए ना कहीं, का रे बहिनी, कैसन अपने देवरनिया कैसे कहत रहू, तो बिहान वो ताना मारी झगड़ा हो, जैसे तू कही देत हऊ, खेते में ना जाते, ऐसे बिहान रानो पड़ोस कह जाई कि तू हे छोटका हे, हम कहत है वो अलग के बात है, हमार तोहार दुनो जनी बहिन बहिन वाला प्यार, दूसर के कहना जबनिया खींच ले भथवा, समझू? हाँ, चला निरावे चले आई रची के, घास उचारे आई। चला, गोड़ पिरात थोड़े बा। जान त थोड़े ही बा, छोटकी से और निराई ले बटी, थोड़े ही बा। रोज दुनो जनी सास पतोह जात रहे निरावे, खाना वाना बनाई। चला। जानू छोटका, हाँ। हम दुनो जनी ना भले देवरान जेठान आई, लेकिन ऐसे हमें दुनो जनी के रहे के चाही ना कि ताकि केहू कही ना सके कि जो ना हम देवरान जेठान आई, सब कहा कि बहिन बहिन आई। और का, ये हम चाहे देखा दूसरे घरे झगड़ा होता, रान पड़ोस पहले हंसत हैं, देखे लगत हैं छत पे चढ़ चढ़ के ना। रान पड़ोस सब मजा ले बरे तैयार रहत हैं। अब आए तोरे घर में तनी टुन्न पुन्न होइ जाए, देवरान जेठान दौरी आई। अब आ रान पड़ोस, "हे, का भवा तोरे घर में, का भवा?" तो हमें ना केहू ऐसा मौका ना देक चाही कि जो ना कुकुर ही होत हैं कुल, देखा तो के कहे बचाओ ना, लबलबाई ना चली आवत हैं कि कितना झगड़ा लड़ाई दी, इतना रहत, इतना जोड़ी देत हैं। हे छोटका, सब्जिया कुल तो खरी बा यार। हे वो चिचिड़ो खराब बा यार। हाँ। हाँ यार। आज चिचिढ़े की सब्जी बनावा जाए का? हाँ, हमहू तो सोचत ही। तोड़ लेई ना? हाँ, चला। चली तोड़ी? अरे हो, बोड़ा फरा बा, छमड़ा बना बा छोटका। हाँ यार। सब्जिया वैसे सब तैयार होइ गई ना, मेहनत करे जाए की। ऐसे आवा। चला, मैंने तो चप्पल सुना पहले, अब हम ई कहत रहे ना, खेते कियारी अब बूढ़ा बुढ़ाई गई हैं, अब खेते में आवत अच्छा नाहीं लागत, जानू छोटका, हम दुनो जनी मिल के खेते आवा जाए और पूरा सारा काम कर लेवा जाए। हाँ भाई, ये महू सोचत ही। लेकिन ना रे छोटकी, हमरो ना खेतवा तो आवे के मन नाहीं करत, लेकिन ना जबरदस्ती आई थी, जो ना बुढ़ान सास हमार करही, नीक ना लागे। हाँ। गाँव के मेहररुआ कहीं या देखा, दू ठे जवान जवान पतोह हैं, तब वो ससुइया बुढ़ाई अगर हम तू मिल के ऐसे काम करे लगम ना, देखू गंगवा ले काक हो जाए, जलई लगी ही। और जरई हमसे का मतलब, हम तू मिलजुल के रहा जाए, समझ ला हमार सबका, हम सब सग बहिन है, देवरान जेठान है, ये नाहीं है। ये छोटकी कहत ही ना कि उन्हें एक साल गए होई के फोन नाहीं करते। करही फोन, अब जान तू उनकर नौकरिया जौन लगा ना, कहत रहन, फोन करन, बूढ़ा से बतियत रहन, सुने रहे कि माई हमका तो रजको समय नाहीं मिलत रहा, तो बूढ़ा कहत रही ना कि भैया हो समय नाहीं मिलता, खाना पीना बनावे बड़ा दिक्कत होए, 2-3 महीना बाद आवा छोटकी के लिया जा, तो ओका लिया जाए भी नहीं है। अच्छा। हाँ, अब तू संगे रहबू उनके। लेकिन यार फोन ओन नाहीं करते छोटकी ना, तो हमें जो ना उनके ऊपर भरोसा नाहीं होता है। नाहीं, तो ई तो सही है, जब आदमी फोन नाहीं करते, मनई कहना है, जब बाप महतारी बियाह शादी कर देते हैं ना, आप जब आपन आदमी सही रहे तो सब कुछ सही बा, जब आदमी फोन नाहीं करते, हाल चाल नाहीं लेही, तब मन में भाई शक होबे करता। लेकिन छोटका देवर ऐसन नाहीं है ना, ऐसन अपने मन में जिन रहू जानू। कहा थे छोटका कहूँ, जो ना केहू पटाए उटाए तो ना लेही, पटाए नाहीं है। अरे नाहीं बहिनी, इतना हम जानते हैं ना, जब मतलब पहिले से मतलब हमरे के यहाँ रिश्ता रहा, आवत जात रहन, बहुत नीक इंसान हन, खाली पढ़ाई ध्यान रहत है उनका। जान ला कि जब से गए तब से हम लिपस्टिक लगाओ, क्रीम पाउडर लगाओ, सब कुछ छोड़ देहे। नहीं, ऐसे जिन करा करा, ऐसे कुछ ना लगाओ ना, तब ना अच्छा बरे सजी बहिनी, मनसेधुए तो जो ना है बिना सजा जात। ए बहिनी, देखा, मनसेधु बिन सजा तो ठीक है ना, लेकिन जब सब कहत है ना सुहाग है, मतलब देखा सेनुरे से बियाह होत है और लिपस्टिक उस्टिक कुछ सिंगार है भाई। कुछ ना लगा, हल्का से लगावा करा, ज्यादा जिन लगावा, लेकिन हल्का से लगाई लेवा करा, सिंगार बहुत शुभ चीज है। हाँ। चला छोड़ लेवा जाए घसिया, नहीं हाँ, बतियन सब निकल जाए। सही कहा। गोड़वा तोरा तो तोड़ ना ले तू कर, दो चार ठे सब्जी बना ए छोटका। हाँ? चला खाई ली आधी आधी, लेकिन तोहार त व्रत है आज। हम ना खा जा। का? हाँ। ए देखा, ये बोड़वा के कितना बढ़िया बिया बा ना। हाँ यार। खाई ले? खाई ले। कुछ छू पर गिरा उरा ना होए ना? नाही यार, कुछ ना गिरा होए। और संझा के भुजिया बना जाए, रोटी। हाँ, ठीक है, बनाओ ना, खावा जाए। वैसे हम कहत रहे ना छोटका, घमवा बहुत ज्यादा लागत आटे। हाँ। चली शाम की आवा जाए। चली? चला। चलो शाम की आवा जाए, तब घास छोला जाए। आवा। पूछी त का कहबू? कहते बम्मा जवन हउआ, इतना हरियरवा बाले हउआ कि फकस जाए, भैंसिया सझवल खाए, सझवल तब से हम सब चला आवा जाए, दू दू तीन तीन खाची छोल लेवा जाए। चला, ठीक है। हाँ, चली। चला। और देखा, हमार सबके खेती, अम्मा एक बार कुछ खेती संभारा रहा, लेकिन अब हम सब संभारा।